अउ हो भैया बहिनी लोग, ठीक ठाक बाटे, न्यूज व्यूज देखत हो कि नाहीं देखत हो? अरे भाई, अब सिंदूर मिशन सक्सेसफुल रहत हमें, सब नहीं, सब जो खुशियाँ मनाए। देखो, हम गोझिया बनाए या लड्डू बनाए, दाल चावल चढ़ाए, अब भाई पनीर पूड़ी कुल बनावे के बाकी है। कुल बना बना के आज पार्टी है, पार्टी। अरे अपनो देश के जवान मरिन, बहुत शहीद भइन, लेकिन हाँ, जितना जने मिलके 26 जन का मारिन ना, सिंदूर मिटाइन ना हमरे बहिनी लोगन के, तो वनहू लोग का पत्ता साफ होइ गए। अरे जानत नाहीं हो, हाहाकार मचा है, हाहाकार पूरे पाकिस्तान में हियाँ। कि पाकिस्तान सुना चीन हथिअइबा जे जमीन, तोहरा नक्शा के बिगाड़ी तकदीर देहब, कि तोहरा बाप के ना हटे कश्मीर, जे तकबा त चीर देहब, तोहरा बाप के ना बाटे कश्मीर, जे तकबा त चीर देहब। अरे का हो बड़की जीजी, बड़ी जोश में बाटिउ, का बात है? आई आज बड़की जीजी मिठाई, गोझिया, लड्डू, ये कुल का कर बनावत हो? अरे तुहाँ कुछ पता ही नाहीं है दादा, आय? सिंदूर मिशन सक्सेसफुल रहा त चलबो नहीं, चलबो नहीं, हवा बधैया दिए दिल्ली। हम देखो तैयारी बनाए है, खाली में पैकिंग सैकिंग करे के बाद। चलो जल्दी से चले के हुआ, त तुम तैयार हो जाओ। हाँ, मने हो देखो कितना खुशी की बात है कि सिंदूर मिशन सक्सेसफुल रहा हो। देखो अपने बहिनिन के कितना सिंदूर मिटाइन दहिजरी पुतवई लोग, और कम से कम मरिन तो पूरा पाकिस्तान में हाहाकार मचा है। अरे बड़की जीजी, कहा ना, न्यूजिया देख के तो हमरे जोश पैदा होइ गए। यह जरा कहा कि काश हमहू मारे के मिले तो कितना नीक रहा, जाई चुन चुन के गिन गिन के मारी कुल मिला के। लेकिन अब काउ बताई, हाँ, इतना गलत काम किहिन ना तो ओकर फल तो पइबे करिहें, ओकर सजा तो भोगबे करिहें। तब भोगे जीजी, तू तो जाबू मिशन का बधाई दी तो हम न जाबे, भला मैं छूके वाली हुई, हमहू चलबे। आ जीजी, एक ठो गनवा सुनाई दिया था अपने भैया पंचन का। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, हर सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा। या, हाँ, ये ललकी हमरे तो झंडवा काहे छोड़ दिया रे? अरे जीजी, ये तो तू समझ ना पावत हो। अरे अपन इंडिया जौन ना, अपने भारत का तिरंगा बाप है बाप। सब ऐसी तैसी जाए, बाप से चलत है लड़ाई करे वो पाकिस्तान। तो मने वो कहा बनाई, अपने इंडिया का झंडा जौन है, वो हमरे सबका पापा हुए, यानी पिताजी हुए। बेटवा वही के चलत है बाप से लड़े। हाँ, ताकत है ये नाहीं है। सही कहे ललकी, सही कहे। तब प्लेनो बैठ के चलबू कि नाहीं चलबू? और हम तो भैया बनाए ना, जाई थी कुल पैक कर लिया, अपने बूढ़ा से पूछ के और निकरबे, फिर वहाँ बधाई बधाई दे के तब लौटब। आ तू का कहत हियो? हमहू चला जीजी, हमहू चला, मने हम चूके वाली हुई। उठा लो तिरंगा और कह दो हम भारत के हैं, भारत मेरा है, हम भारत के हैं, ओ भारत मेरा है, हम भारत के हैं। गौर नजरी गड़ई बा, लई लेब जान बाबुआ, लई लेब जान बाबुआ, भारत देशवा है मोरा महान बाबुआ, मोरा देशवा है भारत महान बाबुआ। अरे ललका दखिनहा, आज ऐसन शुभ अवसर मिला बाटे, त मने होली हमरे सब का ना है, ऐसे का ना है, हार्दिक शुभकामना वो ना दी। बतावा ले हाल, मने जब आज के का ना है, महीना पहिले, अबही कहाँ एक महीना भवे करा, केतना दिन भवा, मारिन ही काट काट के, मने हो देखा, हमरे बहिनिन के सामने उनके लोग के आदमी ने कैसे खून कई दिन दहिजरी पुतवे, आतंकवादियवे, तो उन्हन के छोड़े, नाई छोड़िन भारत वाले रे। मोदी जी बहुत नीक काम कीन, बहुत नीक। अरे जीजी का कही, जब हम सुनन तो ऐसे हमार खूनवा उनवा खौली गए, खौली के एकदम ऐसे उबले ही लाग, बर्दाश्त नाई रही गए हमरे। हाँ, यह जरा का अगर गाँव कौनो मेहरारू होती, मरद होत तो झोटिया झोटिया मारी थे। लेकिन अब का बताई, वो बॉर्डर के बात अरा बताई, दूर पहुँचे में बड़े टाइम लाग जात। हाँ, आ कौनो हथियारवा नाई मेरे पास। अरे यार, गाँव का हुआ तो लाठी डंडा उठाई तो लेख कचरी, तो लेख कचरी, तो मार मारी की वो नहीं का जानते। अरे जीजी, पहिले तो हम बड़ी डेरात रहन, डर के मारे हमार हालत खराब रहे कि का हुआ तबा केतना मनई मरी जइहें, ई झूठे मइहाँ मोदी जी ओदे छोड़ दीन। लेकिन जब जीजी हमहू न्यूजिया देखेन न त हमरा खुनवा उबाल मारे लाग। राम जाने का दिन देश के प्रति जवन एक ठो जज्बा हुअत है, उ सबके अंदर आई जात है, अगर कौनो बात होई जात है तब। अरे मोटकी, कुछ बनाए वनाए कि खाली गबगबावे करबू? जहाँ तोहरे तीन सखी बैठ जाबू, वहाँ तोहरन के बात नाई खत्म होई। तुहई तो दुनियादारी से मतलब है नहीं, खाली अपन ढीढ़ा पाल लियो बस। जब होई जब देखो, जब खाना, खाना, खाना और कुछ नजर ही आवत है। इतना हल्ला तूफान, इतना कुल मचा बाटे, इतना कुल बवाल, मने छिया बादी इस पे तरह नहीं दिखात है। ये हमन के खाना नहीं हजम होत रहा, तुहई तो बस संझा सुबेरे खाली खाना, खाना। आज यहाँ हम बनाए ना खाना कि ढंग से खावा जाए, तब उड़ के जावा जाए। और तू हो कि बस तुहई चाहे दुनियादारी से मतलब नहीं है, खाली खाना। अरे भैंसियो, तो हम खाना ना खाई तो का करी, हियाँ जाई आग लगाए आई? जवन हुआ था, जवन करता है मोदी जी, हमार कौन काम बाटे? आए, हम तो खाबे करब। मने कमाई थी खाए खाती, तो मने पेटवा कहूँ धय आई? खानवा दिए थी कि नाई, नाई, मारा बमन नौ घुमड़ैया खाबो। मारो ई, मारा बराई फलो सुड़ाई दे, मारो। अहे बड़की जीजी, बौराई गयू का? तुहूँ निहाइता है, तुहूँ जोश में आई जात हियो। मने अबहीं वही कहती, देखो, तीन जन के का इतना 26 जन का सुहाग उजड़ गया, तू तो बड़े जने उजराई फलवा सुड़ावे के बात करती। अरे दई दे, भुखान होइहैं, खाना पानी खाए, हमरे सब यहाँ तैयारी बनाई थी, चला जात है, मने का करे खाए। हाँ जीजी, हमहू जाई थी, तिनका भूजा बैना बांध लेबे, और वही पीलियन पर बैठ जावा जाई, और चबावत चबावत चला जाई। अहिया जीजी, ऊपरे बैठा जाई। मूड खराब कर दिए थे आई के। हाँ सही है, हमहू ये सोच रहे, अंदरवा बैठा जाई तो कुछ देखा ही नहीं पावा जी नजारा, और ऊपरा रहा जाई तो पूरा दुनिया के नजारा देखा जाई कि का हुआ तो बाटे। तब जाओ जल्दी जल्दी सब जनी पैकिंग सैकिंग करो, हमहू कर लिए, ना दीदी हुर लिए भुखान है। हाँ नहीं तो यार करकस ठाने रही है। जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत। भारत है मेरा, रहेगा हरदम, मर के भी इस पे हम आने न देंगे गम। भारत के लिए हमको अब खून बहाना